गई बा ना, बर्तन कुल झुरवाई दे। निकाल। कुल एम्मन बर्तन गाँज दी। सही में तू तो बवाला ही हऊ यार, तू एक्कौ काम जिन करे। करे, कतौ तो ऐसन नाई ने तै काम करे के वजह से ई कुल करत है, जौने केहू काम ना अढ़वाई। नाई। चलत है आज एक चोखा रोटी बनवाउब और अच्छी मोट रोटी बनवाउब, जौने नीक लागै। ए दुल्हनिया, बड़की पतोहिया कहाँ गई, ना सुनता? का अम्मा? यहाँ आओ। का? ले जा तू एक चोखा रोटी बनाई आओ तू। अम्मा, अबे तू दाल चावल सब्जी बनवाई लिहू, अब कहत हऊ चोखा बनाई आवा। त रच के चोखवा बनाई देबू, चपकार खवाए दो कवर ना। चला, चोखवा त हम बनाई देबे, एक बात कही। और मोट रोटी बनाऊ रची, गुदार गुदार, जौने से अच्छा लागे, नहीं तो चौरक रोटी बनाई दू। हम का कहत हई? हाँ, बोला। डेढ़ दुई महीना होई गे छोटका के आए, हमहू खुश रहे कि हाँ, देवरान आए, देवरान आए। आखिर कहिया उनका रसोइया में लियबू अम्मा? देवरान आए, देवरान आए, इतनी निक के लाए बाटे, सुंदर के चमकता है, उज्जर के एकदम, तो को मिलाए जाए, वही चूल्हा बरवाबू, ओसे का कुल धुआं लागे ओकरे। तो सुंदर जे रहत है, उ खाना नाई बनौतै? करिए हो जाए, वैसे हमार पता। हम सुंदर नाई है? अरे तू सुंदर रहू, जब रहू इतनी मोट के होइ गए हो, अब ना निक लगतू। अब उ देखा कितनी पातर के बा, कितनी निक के बा। हाँ, ऐसा ही होत है। जब हम आए रहे त कहत रहू, "बड़ी सुंदर पतोह मिली", गाँव भर नाचत रहू। बड़ी पतोह न चाहे जितना कह दे सासुन बिदे, सासुन के साथ नाई। और देवरान चार दिन के आई, न कुछ करेस न धरेस, खाली ओकर सूरत देख के तू ऊपरे फिद्या हऊ। एक्कौ न काम न धंधा, पता न केथौ सहूर गुण बा कि नाई बा। इतनी निक के बा, वो चूल्हा के लगे बैठे तो करिए हो न हो जाए। अबे इतना निक साड़ी पहने में, इतना बड़ा बड़ा झुमका लटकाए बा, देखत हऊ, इतनी निक लिपस्टिक लगावत है, 800 के, और तोहन मालूम नाई ने। उनकरे सुंदरता तोहे ढेर घमंड बा ना, देखू एक दिने घमंड न चूर हो जात कहू। कुछ ना हो, जब पुरान हो जात करवाऊ। या कीड़ी कुल घूमत या देखा। हाँ, तो ओकरे चक्कर में का पड़ी हऊ तू? ओकरे धक्का से दबाई गयो, जब वो पुरान हो जाए तो वो करे। अच्छा, हमहू जेठान आई, हमरा उम्मीद नाई रहत कि देवरान आए बिहान के कुछ करे। हमहू के तनी खुश रहे, देवरान आए जे मदद कराए, कहे, "दीदी दा हम कइ लेई, दीदी दा हम कइ लेई, लो कि ले।" तहाँ ओ, अगर कुछ कहित कहीं का आऊ। करे ना धीरे धीरे। तोहइन तो मन बढ़ाए हऊ। वो ऐसन खाना बनाई देत है ना, खाबू अंगुरी चटबू। अंगुरी चटबू ना, खाबू तो पोई हो जाबू। जैसन सुंदर बा ना, वैसे खनवो बनवत है। जे 10 दिन क जीवैया रहे, दुइये दिन में न मरी जात, कहा उनकर खाबे। बड़ी फुला है, फुड़ा रहा, काम आए, छोड़ा हटावा। अबे तू कहाँ खायन हऊ ओकरे हाथे? जब देखा तब ओकरे पीछे कट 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 करत रहत हिन। आइ गे बा त आइ गे त ओकरे पीछे पड़े हैं, का जानी काहे के इनके जलन होता है। अब हमार कनौ का जानी कहाँ गिर गया, मिलते नहीं न। ए दुल्हनिया, नइकी दुल्हनिया के बुलाई, ओकरे आँख पे देखे कतौ। का करता हऊ? कुछ ना मम्मी, वही ना, दाल पियत रहे, हम कहे दाल पिए तो थोड़ा प्रोटीन मिले। अच्छा। हाँ। द हम पिया दी। नहीं मम्मी, हम पी लेब। अरे द हम पियावा। अरे ना, हम पी लेब, का परेशान होबू? दे, छोड़। खातू है ये ने, दाल पी के का हुआ तोहर? उ का कहत रही मोटकी बर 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 लगाए में? दीदी कुछ ना कहती, दीदी कहती हैं कि आज जो ना खाना बनाई डावा हम्मे। बनाऊ जिन, जाई बनवाई। का करिहे हो रही के? बस कर मम्मी, ढेर पी ले है, ज्यादा होई है। पी ना हमारा। का धई देता हो, अब उतरू ना पियाता। पूरा कटोरियो भरे रहे, मजे खाली होई गा। अरे का पल्लू सल्लू ले रहा तू, के बा यहाँ घर? अरे नहीं मम्मी, अच्छा ना लागत ना ऐसे पल्लू खोल के रहा, वो गाँव देश की मनई आवत जात रहथिन, दुनिया भर के मेहरारू आवत हिन, तो नीक ना लागत ना। काहे नहीं पहनू? हरवा? हरवा उतार के धइ दे, इतना ज्यादा गर्मी है कि जो ना परेशान रहे गर्मी से। नीक लगतै। ऐसे ही मंगलसूत्र ठीक बा, बनवाए रहे ना? हाँ, ई तो जौन बनवाए रहे, वही वाला मंगलसूत्र है। नाश्ता कुछ करबू, बनाई दी? नाही बनइही ने, वो का करही? तो चूल्हा के लगे जाओ जिन, धुआं लागे एकदम, तोहार तोहार एकदम गाल वाल खराब हो जाए। नाही तो दीदी अकेले काम करिहीं, हमसे देखा ना जाए ना। दीदी करिहीं, उनकर तो 17 ठो लड़कियां हम खवार, तोहरे के बा, जाए दे। दीदी बेचारो इतना ज्यादा काम करत हिन, अकेले करत हिन, हमसे कुल ना देखा जात। हम तो छोट ही ना घरे के, हमरो तो फर्ज बनत उनकर साथे हाथ बटाई, काम धंधा करवाई ली कुछ। करो जाऊ ही लबर लबर करबो, तोहरे साड़ी पहने से उतना नीचे कुल ही गंदा हो जाए। अरे जवन गाल ले आओ कोमल कोमल ना, पूरा ये जानो धुआं लागे, पूरा आँख मिजबू जब ना, तब समझ में आए, खराब हो जाए। कोमल कोमल ले एक मेकअप छोपे ही। हाँ मम्मी सही कहत या। और कुछ खाबू उबू? नहीं। जाई हम। वाह बूढ़ा वाह, जब से छोटकी पतोहू आई बा ना, छोटकी पतोहू के पीछे एकदम पागल भई हईन, घोड़वन की नाई नाचत हईन आगे पीछे। हमहू आई रहे त हमहू खीर पियावत रहिन है, पी ले छोटका पी ले, अबे खुश हऊ ना, खूब पी ले। जब दुइये महीना बाद तोहू चूल्हा फुकवइहीं, भूसी से बर्तन मजवइहीं सोलगी सोलगी ना, तब मजा आए। अबे दाल पियत हऊ ना, चुपका रहे, खूब पिए, 2 महीना खूब सेवा होए। और बुढ़ियो के जवन सुंदरता घमंड बा ना, आई मुँह धोवाई देई, मुँह धोवाई देई छोटकी पतोहू का, त पता चले केतनी सुंदर बा। झउआ भरे के मेकअप छोप लइहीं, न केथऊ के सहूर, न केथऊ का। इनकरे सामने, "मम्मी जी, हाँ मम्मी, नाही मम्मी, दीदी।" और हमरे सामने को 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 करिहीं। चाहे सब वो कुछ भी कहें, लेकिन तोहार जैसे सूरतिया बा, वैसे तोहार कमवो होए ना। उ त हमार जियरा ही जानत है। कि नहीं? हाँ मम्मी, एकदम। तब का? जाई काम करी अंदर? जा। ठीक बा। तब का, जैसे सूरत सकल में देखे में वैसे ही खाना बनाई के धई दे। इनका का सोचत है, मोटका ना आवत ओकरे। बूढ़ा ना दीदी के आगे लंबी लंबी फेंकत यहाँ। उ जितनी सुंदर यह ना, उतनी गुनगार यह। ओकरे अंदर बहुत ज्यादा गुण भरा है, कूट कूट के गुण भरा है, बहुत सहूर बा। लेकिन बूढ़ा ई ना जानती हैं, जहिया हम इन्हें ना जरी जरी रोटी सोलगी सोलगी खियाउब ना, तहिया सब पता चल जाए कि हमरे केथो चीज के सहूर ना है ना। आग लाग जाए सब चीज। हे हो हे। हाँ। तोसे एक ठो बात कही। बोल। उ हमार फाउंडेशन खतम होइ गया, लेहे आवा। वहाँ चक्की में 1 किलो आटा पीसे लगा, उत्ते काहे न बल भर? आटा का करब? अरे रोज तोहार फाउंडेशन चुका रहे। हाँ तो और का, मंगावा फाउंडेशन, समझे कि ना? आज खतम होइ जाए। हमार मम्मी यही बरत कहत हिन, गोरकी पतोह, गोरकी पतोह, अगर फाउंडेशन ना लगाउब तो कैसे गोरकी पतोह कही? अपने माई के मुँह धोआए के दिखाई दे। अपने माई के ना, तोहरे माई के। अब मुँहवा दिखाई दे, तुम्हार कुछ सच्चाई सामने आई है ना, करिया जाड़ तई तो फाउंडेशन लगा लगा गोर भई रही थी। लियाए दे ना हो। सदियम सोचे मस्त मेहरारू बा, जब घर आए के हम लेकिन कुछ भी कहा तोसे मस्त ही, ठीक है, तोसे सुंदर ही, यही लाख गुना अच्छी है। कुल बात छोड़ा, लियउबा कि नाही? ना लियाउब। जाते देवर से मंगाई लेब। हाँ, तो जा मंगाई ले। मंगाई ले पक्का। हाँ, जा। चला ठीक है, तू आया बेड़ऊ रात कहीं ना, तोहे खूनब धई धई मुक्का ही मुक्का मारब ना, तोहर मुँह फाट जाए। हमेशा कह रही, "का हो, का हो, का करता हो कुकुर से मुँह लइके?" वैसे देखी चली रसोई में काव काव काम बचा बा। केतना जमाना है घर दुआर गन्हात रहे, लेकिन का मजाल बा कि छोटका झाड़ू लगाए दे ना, बिल्कुल नाई। हीरोइन है त हीरोइन ही रही। अब हम मॉडलिंग करे निकल जइही जना। एकर इहे एक आदत खराब बा। जब एकर पूरा घर गन्हाए, उहीं खाए खाए कुल पैकेट फेंके रहे, बिस्कुटी के पैकेट, कुरकुरे के पैकेट, भुजिया के पैकेट, कबहूँ वहीं से टस से मस नाई होत, चाहे एक हफ्ता बीती जाए। और जब मूड़ सनके तब उठाए उठाए कुल फेंके। इन्हें कहीं दीदी करत हईन त हाथ बटाई लेई। हऊ तो देवरानी है, एसी बढ़िया हमहिन देवरान होई तबई बढ़िया रहा। दिनों रात तोहार गोड़ धोइत। इतना बोले के बादो नाई सुनतीन त रिस लागत है। हे छोटका, आ गिले, आ गई छोटका। का है दीदी? बैठे। इहे गजरवा काम आए। इहे नोच लेबू का? नोच न लेबू, बस होई कि गाला चलावे लागू। हाँ द। तोहइन के तो देबई करब। घस से पुआ बैठ गया उ। अरे तो तू कवन जरूरी रहा बैठे? हम तो मोटवा रही, बैठ नाई पाइत, तो तोहे कवन दिक्कत रहा? हाँ, तो महू नाई बैठ पाइत बिना कुछ ऊँच के। ऊँच के। बतावा। अच्छा, ई बतावा, हम झाड़ू लगावत ही, खाना बनवत ही, माजत धोवत ही, मानत ही कि अम्मा तोहे हरकत हिन कौनो काम करे बिदा, लेकिन एके नियत होत है। तू नाई सोचतू कि हमारे एके बहिन बराबर जेठान बा, ओकर हाथ बटाई देई? अगर इतने सोचत होइत ना, तो हम नैहरे में पड़ी रही, ससुरे में नाई आई, समझू का? मतलब, तै जांगर चोरावे आई है? हम सोचे रहे कि हम जाबई ससुरे में, हमार बियाह होइ जाए, आराम से बैठ के रानी की तरह राज करब, बैठ के खाब, हमारे खिनिक के जेठान मिले, बेडे पहुँचाए रहे, तह तह देत रहे, खात रहा और टाठी हटावत रहे। यही सपना रहा। तोहरे की नाई सपना अगर हमहू रखी तब? हाँ, तू रख, अपने सास से करवा, हमसे का लेना देना। देखा, हमसे ढेर बोलबू ना, तो हम अम्मा के बताई देब कि अम्मा हमसे काम करवतीन जबरन। अम्मा मना करेन कि एको काम छू जिन। अम्मा के सामने तो गुनगुन साफ होइ जात हू, मुस्टी चू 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 करत हू, हमरे सामने एकदम केकड़ा नेवला होइ जाबू। अम्मा के सामने भाई जबान ना लड़ावे के भाई, 4-5 साल ऐसे रहे के। ओकरे बाद नागिन बन जाबू। ओकरे बाद डस लेबे के एक जने के मिल के। बहुत बढ़िया। डसू लहरऊ जिन दिहू ना, तब तक हम भतार लइके कलटिया लेब परदेस। पहिले तो अच्छा छिहावा बा, कुल 72 ठे कुल गन्हात घर दुआर, तोहका नाई लगतै? हाँ दीदी, सही कहत या। बर्तन माज डाला, झाड़ू लगा लो, ओकर बाद हमें एक कप चाय बना के हमारे रूम में भेज दू। का रे, तोका बोलत की लाज शरम नाई लगता? लाज लागत है, शर्मो लागत। चल तू है। का हम गोड़वो दबाई देई? हे या देखा, लाज के मारे मुँह मून ले। अब ठीक बा? का करे मुँह मून लेबू? अच्छा, एक काम करबे? का? फेस वॉश दे, मुँह धोई ले। हाँ, हाँ, दे दे। मुँह? हाँ। शाम की रिमूव करे के मुँह। अब्बा ना। अबे ना। ना, नाइट में, नाइट में। अच्छा। हाँ। ठीक बा, गजरा लइके तब जा सोवा ना। ठीक बा, चाय भेज दूँ। कम से कम आपन घरा गन्हा तो साफ कइले। हे कुल दीदी। बिस्कुट खाए खाए पन्नी फेंके है। हाँ, सही बात बा, याद से दिलाए दू, मेरे घर में पोछा मार दू रच के। कुछ नाई, तोर घर साफ बा। नाही दीदी, चिक्कन त बा, हट। पोछा मार नाही रे, कहाँ तोर घर गंदा बा? पहिले हमार बात तो राम, सुन ला राम, पूरा। राम, जो जाए दे तू, हमहिन के बझाए देत ही। ए छटकी, हाँ। तोर घर चमकत रहत, चाहे जीभी से चाट ले ना, चमकत बहुत ना, मेंटेन रखत है तई। दीदी, हम अबई नहीं ना बेली दुआरे जाए के पानी लाई नहीं सकी, तो जा ना पानी भर के लिए हम पानी लिए के देत ही, तू पोछा मार दे, इहू मार दे। हाथ खराब हो जाए ना भाई, नहीं ना बेली भाई, पोछा नहीं मारे के। हमार छिनारी के हाथ फाट जात रगड़त रगड़त। रगड़ा दीदी। पे, इही के नाते नह नाई बढ़वत ही है। 5-6 साल और ओकरे बाद में ना रगड़े के पड़े। ओकरे बाद तो तोहार लड़के बच्चा बड़ा बड़ा हो जाई, उन्हन करही धरही। मतलब तू ना करबू? हमसे काम के उम्मीद जिन रखू, जौन काहे साफ बात, हम साफ शब्दों में कही थी, हर ओर के लुसुरी फुसरी बात नाई करी। चलो ठीक बा, जा। ठीक बा, बिछाई दी? चाय बनाए दू, बिछाए दे चला। हट, बिछा दे चला, लाज नाई लागत आटे ये का? हे, ये कुछ ये लाए, हम मार देब ना। हे मम्मी, दीदी का इसके देख ला, हमरे ऊपर झाड़ू उठा दिया, झाड़ू, झाड़ू से मरी, एकरे लाज नाई लागत, लक्ष्मी के ऊपर झाड़ू नाई उठावे के। पागल है का, निकल ऐसे, मम्मी से सुनवाउबे हम। हाँ, निकलत ही, लेकिन चाय बनाए टाइम से। हाँ, हे राम, हमरे का ख्वाहिश रहा, देवरान आए, देवरान, तहाँ बुढ़िया त एका निकल ही नाई देता। बुढ़िया की हमार नगद की पतोह बा, खराब होइ जाए, कुम्हिलाए। देखू, अंदर ही रखबू ना, माटा लग जाए, माटा दहिया लग जाए तोहरे पतोहू के। छोड़ा हटावा, हम चली बटोरी, आपन काम करी, एकरे आशा रहब, त हमहू परी रहब। दत्त छिनारी के, हमरे सही बात केथो चीज के सहूर नाई ना, तो न मुआ दीदिन से पटर पटर जबान लड़ाए पड़ी बाटी, जो कि हम जानत ही कि हमरे केथो चीज के सहूर ना, नैहरे में रहे इतना टाइम, आज तक कबो की बर्तन तक ना उठाए, कैसे मजात है, लेकिन हम कैसे करब हियाँ? हाँ, अब समझ में नाई आवता। आज नाहीं त कल हमें करबे करे, मान ला अलगौजी हो जाए। अबई सास में एकदम मुंह ढाप के रखे बाटी ना, एक न एक दिन तो बहरे निकलबे करी। चला घिसा पतोह रानी बर्तन चूल्हा करा, कब तक हे खूबसूरतिया रहे, जब तक फाउंडेशनवा रहे तबे तक ना, ओकरे बाद तो खूबसूरती हट जाए। लेकिन हम, हाँ, धत तेरी की महू पगली नहीं। आजकल तो यूट्यूब के जमाना बा ना, भले नैहरे में कुछ नाई करे है, लेकिन रेसिपी ना यूट्यूब पे देख देख के पूरा तैयार कर लेब, कैसे खाना बनते। दीदी के ना कानो कान खबरो ना लागे, वो तो सोचिहीं कि छोटकी के सहिए कुछ ना आवत करे, लेकिन हमरे सब कुछ आवत है करे, बस देखत भर रहे हम कैसे करी थी। तो इतना गरमत है ना, यूट्यूब पे देखाए ना तो जोमेटो कई लेबई, फटाफट फटाफट हियाँ घरे तक पहुँचाई देही। लेकिन ई घरे में इतना गर्मी है, काव बताई। दीदी कितना निक के रूम दे बाटिन, हमें फुटहा फुटहा रूम दे दे बाटिन, पंखा चिना सुर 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 रात की चलत है, इतना गर्मी लागत है, काव बताई हम। लागत है ना, मैंने एसी लगवावे के पड़े, लेकिन एसी के तो पैसा ही ना है बाटे। एक ही बार में निबहुरा नदी गाड़ हम से दूबे ना, कोने काम के नाई ना। ई ना कि कमाई कमाई मेहरारू ख्वाहिश पूरा करी झटाझट। अरे मोरी मैया, आई गया हो? का भा, कैसन मुंह बनाया हा? कुछ ना है। सुना ना, एसी कब रूम में लगवाउबा? जो खाना बनाओ, भूख लाग बा। खाना? हाँ। तार भाभी बनाए हैं ना, जाके निकाल के खाई लेना, मांग ले अपने भाभी से, हम खाना ना देबई। तो वहीं कहीं तभी लिया ही आई है। हाँ, तभी हम नहीं ना बेली है ना, बहनी जब रसोई में से खाना काढ़े लगी का? अरे बाप रे, नया भाई, दुल्हन भाई। और को दुल्हन तो ये नहीं। बता, बता, तू कैसन करिए झांवर हो जाता हो, कहीं तो है ना घर में रहा करा जाता था, नाही चला जाबा गाँव बिटिन झारई देखई बरे। अच्छा, हम करिया होत है। हाँ, जा तो? मुंह धोई के आवा। नाही, मुंह काहे धोई? मुंह नाइट में धोए के राजा, नहीं समझता का? हाँ, जौने बत्ती बुझावा, तू का देखावा जिन करा। तब वो तो लाइट जलाई जलाई देख लेते हैं मुंह हमार। अब कौनो बात नहीं ना, लेकिन एसिया लगवाई दो हो। हाँ, तोहार बाबू दे रहे हैं कूलर, एसी। छोटका। हाँ दीदी, तू ही नहीं पूरा, हम जाते ही दीदी बुलावत यहाँ। जा तू काहे? हम तो सोचित हमार पतोह बहरे निकलबे न करे। बा अइसन केहू के पतोह राने परोसे के? हम ना चाहित उ बहरे काम करे। हे अम्मा। का भा? का करत हऊ बैठ के? का करी, आराम करत हई, और का करब? अच्छा, हम का कहत हई कि केतना दिन आखिर छोटका के घरे में रखे रहबू? तू त उही के पीछे परी रहत हो। अरे अम्मा, हम अच्छे बिदे कहत हई। हम का कहत हई, छोटका के ना चला काम करावा जाई, ज्यादा नाई, हलुक हलुक, कम से कम देख त जाई अम्मा, कि ओका करई आवत है कि नाई। बियाहे में त अगुआ खूब फेंक देहेस, लड़की बहुत सुंदर बा, बड़ी गुनी बा, हर एक चीज आवत है, लेकिन आज नाई त कल त तू ओसी खाना बनवउबे करबू। हाँ, सही कहत हो, इहो ठीक बा। है कि नाई? सीखे थोड़ा थोड़ा। चला, हम बाई हाथ बटाऊ, तोहू बटाऊ। चला, छोटका से कही रची पिसान सान के आलू वाली कचौड़ी बनवाई। देखा सहूर बा, पूड़ी बेलई, अगर ना फाटे त समझा सहूर बा। बनाई ले तो कुल बनाऊ, तू काहे न? बनवाई? हाँ, थोड़ा चला थोड़ा आवा। करवावा, सिखवावा उहो के। आवा अम्मा, चली बनवाई तब। जा, जा। ए त उही के पीछे परा रहथिन। जानत है हमार पतोह बनाई न पाए। चल तू काहे न बनवावा? बनवाउब न, एम्मे खटिया में ओलियान जात ही। चल थई बनवाउब, देखी कैसे ना बनवत। चल आवा अम्मा। बनवावा, का न बनाए का हमार पतोह? तू सोचत हऊ बनाए न का? बुलावा। ए दुल्हनिया, दुल्हन। सोवत का लागता? सोवत होए। हम बोलावत ही, रुका। ए दुल्हन! छोटका! का नींद खराब करत हो? आ बता। सोई रहू का? हाँ मम्मी, सोई रहे। का बात है दीदी, काहे इतना चिल्लात हुआ? चिल्लात ही, मुड़वा तोप ला। हाँ दीदी। हम सोची बार स्ट्रेट कराए हऊ, अब सबके देखाउबू। नहीं। अम्मा चाहत ही ना कि आज तोहार रसोइया होई। रसोइया? पहले रसोइया हमें आज छुई दो, कुछ बनाई दे। हाँ, तब तो आज हम पक्का कुल तीरी दिए भाई। दीदी। हाँ। का बने? का का तू बनाई सकत हू, मेन्यू बतावा। मेनू? हाँ। दाल, चावल, सब्जी, पूड़ी, कचौड़ी, सेवई, बरा, फुलौरी, बहुत कुछ बनाई लेई थी। मैदा सही कहू पूड़ी। अम्मा बड़ी गुनी बा। तब का? कुल बनाई लेई थी। एक काम करे, पिसान सान के आलू पराठा। भर के कचौड़ी बनाने मा। चला। आलू पराठा त कबो नैहरे में बनाए नाई है। ठीक बा दीदी, तू सब जा, हम बनाए लेबै। नहीं, हम बैठी है बनवा। बैठी है? हाँ। अटवा कहाँ बा? बतावा अम्मा फटाफट। आ टंकिया में बा। हाँ, उम्मे बा। उठ के जाए के पड़े कि उ हमरे लगे चली आए टंकिया? टंकिया चलत का, तोरे हियाँ लागत चलत रही ने? हमरे यहाँ गड़गड़ारी लगा, ऐसे ऐसे इशारा के भागत चली आवत है। अच्छा, लागत बहुत बड़वारे घरे क हऊ। रखा, तू हमें इशारा करा। करा हमें इशारा। अरे तू तो भैंस हऊ दीदी, खसके न पाऊबू। मतलब तू हमें इशारा करा, हम देता ही ने। दीदी। हाँ, बस एक मिनट। ठीक बा। छिनारी के पन्नी ना बाटे। अरे, तोहरी की तरह इहो भारी बाटे। लड़किया ला। अरे बहिनी, इतना नाई। हाँ। और कम? अच्छा, ई बताओ, उतना भर चलबे ना का? बस। हाँ? दुइये के चली। अमूल के आटा है ना? अमूल का आटा? हाँ। अमूल का दूध होत है का आटा? आटा होत है ना अम्मी? हम ना जान बहिनी, कुल तू से पढ़े हो। हाँ दीदी, अंग्रेजी। दूध होत है, भूल गई रे। अंग्रेजी में हम आटा ना जाने। साना। घरे में थर्मस बा, जा ले। टोटी ना भैया? टोटियो कैसे बोलाई ले ना? हे छोटकी। हाँ। टोटियो कैसे बोला? जब ऐसे हो तब तो ऐसे बोला ले, तोर हम तो टोटिन कहूँ ना दिखा इनका दिया। बोलावा, बड़की टोटी बैठी, वैसे ऐसे करा जाए लेके रुका, आवा। लेके आवत है। हाथ तो देखी। का अम्मा, देखू? का देखू? अब हम बनाई दे तो खाबू, अंगुरी चटबू। तो हम चाटू ना? तब का, चाटब ना? सान रे दुल्हनिया सान। देखो, ये ला कहा, ये चाहत हन ओकर ओछर पल्ला होई। ये पे तो लखत हन ओकर बेइज्जती होई। दीदी हो, जब तू परेठा बनावत हू, तो आटा गील करत हू कि आटा झूर करत हू? हम काहे बताई? हमरे नैहरों में तो आ चूड़ी निकाल दे, नहीं तो खराब हो जाए, वो निकाल दे। एक हाथे साने बे कि दोनों हाथे सानबे? सान। पनिया देखा कितना ना आए बा। अरे वो बरोबर होए बाद में। अबे एक दाई पनिया ना आए बा, गिल्ला करत हाथे से। हो सकत है। हाँ। अब ना आए पानी, इतना ही सान दे। अच्छा साने के जाना भाई, कुछ हो सकत है। सान, सान। दीदी हो, तोहें काव काव बनावे आवत है? हमें? हाँ। चाउमीन, छोला, पकौड़ा, राइस, और ओकरे बाद बिरयानी, चिकन, मटन, मछरी, और पूड़ी, कचौड़ी, दाल भरी पूड़ी, आलू वाली पूड़ी, कवन पूड़ी, कुल पूड़ी। ए दीदी, साना, तू बस। अपन काम करा। इतना नाम याद दे। अरे, ई का करत है? पनिया कितना भरत है? ई कचौड़ी बने कि बरा बनउबे? हे अम्मा हो, तू कहत रहू ना ऐसन बनाए हाथ चटबू, न होय हथवा चाट ले। ला तोहई चाटा, उतले आन रहू, बनवा, बनवा। अबे देखा, अभी गाढ़ा है, एकरे अंदर गाढ़ापन आए, हिलावत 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 गाढ़ापन आइ जाए एकरे अंदर। ओकरे बाद बेलबू, एकदम नीमन नीमन पातर पातर पूड़ी होए। अरे ती गोरस घोनत है, पिसान सानत है, माठा मारत हउ का? ऐसे कैसे बेलबे? दीदी, रचिक चीखा नमक उमक। हे नहीं चिखावा। दीदी, ला तू चीखा। ना दीदी, तू चीखा दीदी रच के। ए नहीं चिखावा। अरे सबर करा, वहाँ के जान ठीक हो जाए, बेले दे। अरे कितना सबर करबू, सबर करत करत त माड़ा मार देहेस। बेले वहाँ कैसे बेलत देखब हम। छोटकी, कैसे बेलबे? उ दे बेलनवा चौकवा दा। हे देबू बेलनवा ओका तब त बनाए। अब ओकरे ओर जैसे बनत हो वैसे बनाए। कुल देखे ओखे हऊ ना? हाँ। हम बनाई थे, ध्यान से देखत है। देखी थी। पैथन लगावता। के जानी पैथन न रे। सुनिए जेठानी जी, पोइब पुड़िया, नरम नरम गरम गरम खाबू तू पुड़िया। बेल। हे भगवान हो। फैल जा, बेइज्जती नाय करावे के, फैला, खूब बड़ा बड़ा फैला। हाँ, हाँ, गजब, गजब, का रोटी बेलत है हम। हाथ हो गई हमरे रोटिया, इनकरे धई दे, इनकरे पे, हाँ। अरे मोरे माई, सत्यानाश हो तेरा। ई कौन रोटी बनवत है रे? सब खाई गया, वो यही बनवत है रोटी। ई कौन पूड़ी हो रे? ये सीख के आई है? ए भगवान हो। बेइज्जती ना करवाओ, जैसे नैहरे में एकदम बेले रहे, वैसे बेलवाई दा। नहीं, हमरे सास के सामने बेइज्जती होइ जाए। आग लागे जाए, इससे अच्छा तो हमार बड़किन रही। हम तो सोचे सूरत सकल बा खाली देखै के, इनकर चमकत है, हम तो सोचे सहूर गुनो यार। यही कलछुलिया लाए बा, हम मारब ना फाट जाए। नावत है ओकरे मुँहे में, के थक सहूर ना बा खाली। का हो बूढ़ा? कूदी रहू है ना छोटकी, छोटकी जैसे ओकर सुरतिया बा, वैसे ही ओकर सहुरवा होए। ला खा, अब हम तो चले नैहरे, इहे तोहे बनवई खियावई। आग लागई जा हाय। अरे, ई जाई अपने नैहरे, काम छोड़ देबे की? नैहरे में कुछ नाई करे रहे हम। तो का आए रहो, गुल्ली डंडा खेले आए हो यहीं? खाली गजरा लगा के आए हो देखावे। गजरवा जिन नोचा, गजरा नाई नोचा, एक बार खराब हो जाए। ये भगवान हो। स्ट्रेट करवाए 5000 में। स्ट्रेट तोहरा आग लाग जाए। आई हउ करावे स्टाइल, स्टाइल दकाऊ होत है। हम तो बियाह बरे करे ससुरे में राज करब, राज जेठान बनाई खियाए, हम खाबै। रोटी बेले के सहुरेन जेठान तोहार जिंदगी भर गुलामी करे ना। कहाँ का जनतू देवड़वा ना। बेवड़वा करियो? वही बोलावा, वही खाए ओकर मेहर बोला दे बेलाई। अरे राम हो। उनका जिन बुलाना हमें मारे लगी। मारे नहीं लगी, बेल के देखाओ आते रोटी बेल। बेल, रोटी बेल। हाँ। सही कहत रहू, पहले से सिखाए होतू तब। अरे तब कितना पानी न उबू बहिनी, माठा पियबू का सबके? एक काम करा, उल्टा बनाई दे। है ये चौकवा ना, अरे तोहरे, नाई। तोहरे मोहना मम्मी नाई। खाई ले। ये रोटी बनवत है ना, आई है रोटा। फाउंडेशन खराब, आटा खराब हो जाए। नाई लगा ली है और गोर हो जाबो। उ गोर नाई, ओकर मुँह देवाई देखा। लागत फंसाए दे है हमका, भगवती दीदी हो, आज के बाद ना कुल खाना पीना, माजब, धोब, बनाउब, खियाउब, कुल तू करू, खाली हमें बस खाना दू, खाबै, सोउब बस, और हम कुछ नाई कह सकी ससुरे में। अगर रखे को तो रखा, ना जिन रखा, जौन कहे जा अपने घरे। हाँ, तो हमें 4 लाख रुपये दे, हम चली जाबै। कैसन 4 लाख रुपये? काहे हमार माई बाप इतना पैसा, हमार बाप हमके बीसन लाख खर्चा करे, हम तो 4 लाख। अगुआ नाई बझाएस, कहई गुण सहूर बहुत नीक बा। नीक रहन गुण सहूर, लेकिन ससुर में पहुँचत कुल हेराई गवा। बोलाओ, ओनहु के ना, फोन कई बोलावा। कुल तोहार गलती है अम्मा। शुरू में आई रही त एका चढ़ाऊ बढ़ाऊ, कबहू सहूर सिखाऊ, 3 महीना ला ऐसे बैठाए रह गया हूँ। चाहे कपौ भर ना उठाए हैं अपने हाथे से। अभी स्कूल करवावा, बर्तनों मजवावा, खानो बनवावा। 10 दाई वही करवावत रहा, दोहराई तेहराई, कैसे नहीं माज बर्तन, तोरे घर नौकरानी है का? नहीं, सेठानी है। हे देखत गया नहीं, तुम्हारा फच्चे से मुंह अब तोरे हम। एकर जुबान देखत हऊ? हाँ, ज्यादा चलत है, करतब नाई है। चिकनी आई है, देखे के खाली सूरत पाउडर लगाई। अम्मा, नाई मारे के, पतोहू के नाई मारे के। इनकर बाप इतना दहेज देहे बाटे कि खाली बैठा खियाओ। कि खिलावे के? नहीं, पतोहू के लइके जना सोआवे के, नहवावे, धोआवे, खियावे, पियावे के। हाँ, तोसे तो अच्छा एक बरधा पाल ला। जा, जा, एका तलाक दे दे, हम अपने बेटा के बियाह दूसर करब। दे ना दे तलाक, के कहा था, हम ओके दे दे 10 लाख रुपयो फेंक दे। अब चार मांगत रह, 10 फेंका। 10 लाख ना, 10 लात देबै ऐसे। तो हमहू पूरे जानती है ना का करब? जानती है, कुल आटा खराब कर दू, जानती है, जानती है। चला हलुआ बनाई दे ना, गुलगुला चीनी ना अपने भतारे खियावा बनाए बनाए हलुआ, अपने भाई बाप के। कहत गुलगुला बनाई दे चीनी नाई के। नहीं तो ना मिक्सर में पीस के मसाला डाल के सब्जी बनाई दी, सब्जी गाढ़े गाढ़। खाबू अम्मा? एकरे घरे आटे की सब्जी बनत ह का? नहीं, हमरे यहाँ गोभी की सब्जी एकदम बना रहे, बताई कैसे? कैसे बताओ? आवत होए अब एकरे। हाँ, आवत है हमरे, बहुत निक के बना रहे। हमरे जीजा रे इतना बखान करत रहन, कहन कि सड़ुआइन खाते के मन करत हमेशा खाई। इतना कहीं गोभी चीरा, इतना कहीं आलू चीरा, ओकरे बाद में गोभी, आलू, मिर्चा, टमाटर सब एकदम चीर के मिक्सर में डाल दा और पीस ला। पीस के लियावा, कराही में डाल के एक लोटा, दुई लोटा, तीन लोटा, जितना पानी तोहर मन कहे डाल के नून नाई ढाँक दो। ओकरे बाद में रच के गैस 5 मिनट हुआवा, ओकरे बाद उतार के दे दे, परोसा खा। अरे वाह, का स्वाद! रस। हाँ, रस। रस पिए सब, ओका सूप कहत हैं। सूप पिए मनई। नाही का दीदी, सूप हमरे के पछोरा जाते चाउर। देखाई, या बा। इहाँ और सूप हो। या बा सूप, हमरे यहाँ ऐसे पछोरा से चाउर। ऐसे। मोय, मोय। ला, पतोह लिया के आई हऊ। बहुत बढ़िया, अरे वाह, गुनी हऊ। छुआ? छुअत है, यार कर। नहीं, दीदी के छुए के। नहीं, ये छुआई, दीदी ना छुई। सास के ना छुए के, जेठानी के छुए के पैर, देवरानी के। तौने कहत है ना, आटा ऐसे अंगुरी देखाओ, तो हमरे ये मशीन बा, और ऐसे टुल्लू ऐसे। रच के लावा। हट, होली बीत के लेकिन भूत ना उतरा तोहार। हमरे ये जितना चीज बना, अच्छा चल हम बर्तन मांज दी, बस लास्ट बर्तन मांजब। हाँ। ठीक। पतोहिया चला बर्तन कम से कम माजे। हाँ, बर्तन माजब, हाथ धोई के आवत है। हाँ, हाँ, जा। ठीक है। ए अम्मा, ए भगवान। ऐसन न होए बर्तनवा माजे माजे फोड़ दे बर्तनवा, कहे माज देत ही। एक चीज सगवाए हैं ना, बर्तनवा मजवाए का घर। हम ओकरे आगे पीछे बाई, तू जा बहरे बैठे, नहीं तोहार दिमाग के दही कई दे। ला और उड़त रहू, पतोहू, पतोहू आए, का करी, एक काम करी, जाई रान परोसी दाग देई, दाग देई कि तोहार पतोहू ऐसे बा, बतावा। अघाई गए पतोहू, पतोहा लइके। जा तू बैठे। अगुआ के फोन लगावा, ओके बोलावा, जाई एका विदा करी। पहले मजवाई ले। मजवाई ले, अघाई जाओ। बर्तनवा माज देते तो बढ़िया रहा ना, हमरो कमवा हल्का हो जाता है। हाँ, गोलिया, गोलिया, आवत ही। नाश कर दिए। गोलिया लू बर्तनवा? हाँ, जाते गोलियावे दीदी। गोलियावे जाता हूँ, त जब तोहरे केथक सहूर नाई रहा, त केथा बिना फेंक दिहू लंबी लंबी, ऐसे रोटी बेला था। हाँ, त लंबी लंबी ना फेंकी, त बियाह ना होत। अहिया ना बताई, त सास सामने पूरा पोल खुल जाता, का करी? ना नैहरे के, ना ससुरे के। बताओ। बतियत सही है कहू, कुछ करे ना रहू का नैहरे में? कुछ ना, मम्मी खाली भैंस चरवावे, घास कटवावे, हमसे बहरे बहरे काम करवावत रही। अब ई कुल कह दे, हम जाई तुरंते में काटे आई। काव काटे आई? घास। घास? हाँ, जाई गाय है छोड़ के चराए आई। नहीं, वो तोहे देखा तू बहरे निकले ही ना देते, तू घास काटे भी न कूदी हऊ। ताले ताले गाय चराऊ। हे भगवान, तलही काव लइके आई हई नी, गोरू चरावई। सुन ना, हाँ। तै बर्तन गोलिया, हम पानी लइके आवत हई ना। हाँ दीदी। काहे के कि कुछ भी होय, केतनो भी होय, जेठान है, धोवाई लेब हम। तू माजा, हम आवत हई पानी लइके। आग लागे जे मोटका इतना काम सहेज के चली गई। हे, ई का हुआ? ई लागत है जरूर ना कपड़ा धोए वाली मशीन होए। जब कपड़े में धोवाई जात है, त बर्तनो धोवाई जात होए। लेकिन आज तक ना दीदी हरे के पास इतना अच्छा आइडिया ना होए। अब भाई देखा, हम टीस के पूरा बर्तन साफ कई देब। चलते ही हम कुल, हे, ई का बा? कुछ ना, खाली बा बर्तन, जल्दी जल्दी भर के माज ले। दीदी अरे चाप चाप के कुल जूठ काट बर्तन धई देत ही। कहाँ जात जात ही ना, दिमाग ना है ना, दिमाग ना है ना, सहूर ना है ना, लेकिन हमरे जैसे सहूर केहू खोए का भला? अब देखा, अबही तनिक देर में टीस कइ दे। कितना खुश नसीब ही हम कि ससुरे में कुल भरा है, अपने घर झूठा ही कहत रहे छिनार, हमरो के हियाँ नलका से हुचुर हुचुर पानी भरे के पड़त है। ला ला ला। अरे दीदी, आई गयो। हमरे पानी लियावत भर म त कुल बर्तन माजी ना है। माजे, माजे या मशीनी माजत ही। मजाए के कुल देखिया। पागल है का रे? हट! एक नंबर का पगलचोद है का तईं? का करे है? कपड़ा धोवे वाले मोरी मुरी माई खराब करबे का बंद कर। हम तो देखे पड़ोसन, अरे कुल कपड़ा धोवत ही, त हम कहे बर्तन धोवाई जाए, आसान काम। हे भगवान, बूढ़ा ना मेंटल लियाई है, शकल देखे में अइसन बा कि हाँ, बहुत बढ़िया दुलहिन बा, लेकिन ई गंवार छाप है एकदम। दीदी, तुहूँ सोचा, तुहें इतना काम पड़त है, अगर कुल बर्तन उठाए के मशीन में डाल के अगर चलाई देबू त कुल बर्तन साफ। मशीनिये खराब होइ गई। खराब होइ गई? तब का, कपड़ा धोए वाली है, बर्तन खड़खड़ खड़खड़ कइ तोड़ न दे। अच्छा, एम्मे पलट दे, एम्मे वाले में। अरे माई, उ झुरवावे वाला कपड़ा हवे, बा। तब तो सही बना, बर्तन कुल झुरवाए दे। निकाल। कुल एम्मन बर्तन गांज दी। सही में तू तो बवाला ही हऊ यार, तू एक्कौ काम जिन करे। करे, कतौ तो अइसन नाई ने तै काम करे के वजह से ई कुल करत है, जौने केहू काम ना रहवई। नाई। बतावत तही नहीं, हम कभू काम नाई करे रहे, एक ही बर्तन तक ना उठाए रहे हैं। बूढ़ा ही तोहई झेलई। कितना गन्हाई लागी। धरा। के कहे से मन ना आई दे। रुका, रख के आवत ही। ई ने एकदम पगलचट्टी है, कुल मन। ए दीदी। मशीनियो खराब कर दे बा। यही का बा? पास्ता। लियाओ, ही में रच के डाल के घोरी। एक काम कर तू ना, बहुत बढ़िया आइडिया बताई। हाँ। दा, हम बतावत ही, 1 मिनट। दीदी, कुछ अच्छे बताई का? ई मुड़ी नाव। हाँ? ई मुड़ी नाव, तोका नाई कि हम घोर देई। नहीं। काहे? मर जाब की? ई खूब जाना तू, जब तोहे नहाई धोवे के रहे, इही मोलिया चालू कर देवे करी ना। नहीं, तुम्हार गोड़ हाथ कट कट के इतना इतना हो जाए। नहीं, नहाए के निकलबू। चला। नहीं, नहीं, दीदी। एका बिना दिमाग बा पगलचोदा के। हियाँ तक के खून से भर जाए। खून से कहाँ तोहरे खून आई बे? बा खून, मजे चूसी हुई गन्नी हऊ नहीं, बा खून। चला बूढ़ा के लगे आवा, बताई। ना, हम ना, जिन, का करे हऊ, आवा बताई। जिन बतावा। आवा, एहर आवा। दीदी नहीं। कौने कांटा खूंटी के लिए आए चलती यहाँ? हाँ, ते पिछवारे बैठी ही त का होए? अरे रुका नहीं भाई, चीरत फारत घुस जाए। कहाँ तू से दौड़ी आवत हो? बैठे हो। रुका, साड़ी फंस गई कि नहीं? खंजाटे खंजाटे घुमावत क्या जो? हाँ, बैठे। हाँ, बैठ गए। कहाँ आवत हत गऊ? अरे, ऊपरा बैठन ना दीदी। ऊपरा का करे, हमार मन चाहे जहाँ बैठी, तोहरी के नहीं मचिंगा बैठ जाई क्या? हाँ, चला बैठ। जैसे तू हो वैसे हमहू हो जाई, सोचत हूँ। दम तो हम मुड़ मीन देई। मुड़ मीन देई नहीं, तोहर सहुरवा बताई दे का करीन है। कब है? हमें है, देखा दबावा जिन, आज हम पोल तोहार खोलब। का करीन है, सोचा का करे होइहीं। दीदी, लिपस्टिक अच्छी लागत हाँ है। ना, लेकिन अब हाँ तो हूँ अच्छी लगबू। काजल लगाई हो का? हाँ। लक्ष्मी के? देखी। अखियम चोक देबे सीख लेके का? चेक करते ही छूटत बा। वॉशिंग मशीन में बर्तन ना दिया। अरे माई। कैसन वॉशिंग मशीन में कपड़ा धोए जात है बर्तन रे? का? बतावा। नहीं, दीदी ना दीन, कहीं ला तो धोवा, निक निक धोवाते बर्तन। साफ साफ बताई दे। हम सोचे कि वॉशिंग मशीन में जब कपड़ा डाल दे, एकदम साफ साफ हो जात, चमकई लागत है, बर्तन डाल दे तो चमकई लागे, हमें का पता। इनकर सुना, कपड़ा धोवात है, बर्तन मजात है, तोहरे घरे कुछ रहा ना क्या? आए गुनी पतोह लियाई आई है, सकलिया नगद बात करता, वो नगद हो जाई करावा। 2 किलो के झुमका पहिन ले हऊ, कनवा कट जाए। कुल छोड़ा, हिनकर है ही देख ला। लगावे के पड़े। बाल खराब हो जा, ना छुए दीदी। हाँ, का छुए के रे तब? बरवा छुअत जा। कुल इनकर खराब ही हो जाए। बार खराब हो जाए, बर्तनवा ना टूट जाता है, मशीनियत ना तोड़ू। ए अम्मा, 4 लाख रुपये दे, हमें उन्हें साथे परदेस भेज दो, रूम लेके हमें वहीं रही हूँ। ए अच्छा। माई, यहाँ अगवावत आऊ, वहाँ जाबू जुड़वाऊ। देवरे से ना गाँव उठा के चूल्हा फुकवाऊ। ओ फुकी, सब करी, गोड़ो मुजी, कपड़ो धोई, लेकिन तोहार सके मैं किच किच ना सुने का डेली डेली के। काली आई क्या हो ला शहरी पतोह, फैशन वाली, अच्छी सूरत शकल देखू ना, देखुआरी में तोहसे, मत देख, खराब है एक मशीनिया टूटा, जर के मोटर फोटर खड़खड़ खड़खड़ करत रहा, गए देखे, तब हम कहे बर्तनवा का भा, पानी लियावत भरे माज ने आइन। छिनारी क, हमहू काउ सोचे रहे, बियाह होई मनसेधू के साथे सीधा परदेस चली जाब, सास ससुर सेवे न करे के पड़े, इहाँ तो कुल करे के पड़त है। कुल करे के पड़त। ला अम्मा, ला। तू ही में एकर हथवई नाई दे हो तू। एकर पूरा मुड़िए नाई देत रहे, तब नाई गई। लहू एक दिन चालू कइ के। चला मम्मी, नहवाई, चला, चला। हमें का नहाबू, तू अपना नहा ले, और गोर हो जाबू। तू चला नहा दीदी, दीदी, तू। हमें नाई। तू पातर या नहा लेबू। पातर यही, हमार गोड़ हाथ मनोलिया है। वो तो बैठू ना। 8.5 किलो वजन ओकर साथ हम 80 किलो खाई, चरचराई फाट जाए मशीनिये। दीदी, कैसे हाथी भई हू, काऊ खाऊ? काऊ खाए है? हाँ। गुलर खाए है। गुलर खाए मोटाई जात है? हाँ। हाँ, तू मोटाबू? हम तो खुदे मोट है, तू खा तू ले। मोटा। हम नाई मोटाई के। नाई हमें मोटाई दुबरी के। दुबरी रहाई के। हम जाते सोवई। तरवा में देखा था, तरवा में देखा। बनमुर्गा बा, उहे खाए ल काट के, मोटाई जाबू तो हूँ। बनमुर्गा हम नाई खाई, हम दाल चावल। खाई। हाँ, हाँ। दारू पिए थी ने। तू दारू अब इनकर का करबू, बतावा, मुड़े फाँद धक जिन बैठे। इनका तलाक दे देबा, और का नाई करब? मम्मी, तलाक जिन द, हमार पापा रुका, देवरे के बोलाई, ओका कहब एका लिए के जा, चाहे छोड़ दे। बोलाओ, अपने भतारी बोलाओ। का कही बोलाई? उनका नाम लइके? नाम लइके बोलाओ बे, सैया बोलाओ, पति देव बोलाओ, और का बोलाओ बे? ए रोहित, हियाँ आवा। ए भगवान, इनका कुल सिखवा बियान बनई रोहित के पैदा करे बा। आज तक देवरे के हम नामे ना ले। नहीं, हमरे मनसेधू सैया के हाथ लाज लागत है। तब पागल गेगल उठाई लिया हऊ। खाली आऊ बार फार लाज लागत है, नहीं नाम ले थी तो। हाँ, आवत है नेव मोह बनाई के। ले। ले, तोहर मेहर कचौड़ी बनाइब, जा खा ले। का करे से सुनबा? ऐसे नाई, वॉशिंग मशीन में बर्तन डाल देहे बा। पागल ये है जैसे एकदम, सच में। मरही क्या हो? मारे का? गूंग बहिर भई हैं। का मारी हो का? मशीनिया में तोड़ देहे, उसका कपड़वा धोवे वाले। कैसे दीदी नहीं, दीदी नहीं। बर्तन माजे। मरही हमई। हाँ, मरही तो हैं। डंडा हम देबे ही नहीं। हला चप्पल लेबा? नहीं। नहीं। हम हो भाई, तुम्हें खुनो आओ फिर। एक काम करा, एक काम धंधा ना करी, तो इनका लिए जा परदेस। हम अगर रहा चाहे ना रहा, हमें ना एक फर्क बा। तब जा हो। हम अपने मस्त है एकदम। उ खुदे पी के आइबे। ए, जैसे इनकर सहूर रहा, वैसे उनकर सहूर बा। दुनो जने के जोड़ी बढ़िया बा। जा हो बम्बई में जा। हे, तुम्हें हमें साथे ना रहाई के? हाँ? जोन 10 किलो के चैन मिली है और जोन अंगूठी, कुल हमार वापस कर, हम चली जाब दूसर मन से। 10 किलो के चैन आँखी देखे हऊ? हाँ। 10 किलो में तार 12 किलो का हम दे हैं, ये 10 तोला के, तू निकाल। 1 तोला के दे ई त इतरी पितरी है। हाँ, तब दई ना आवा ना। इतरी पितरी ई दई दे। हमार चैनिया लखे बा, देख ले अम्मा। ई वाला दई दे। चैनिया। हाँ। हमें लड़की में जिन बोलावा, हम जात हई। कैसे लड़की रहनी बाबरा भगवती ज्ञान, हम तोर मेहरारू एक लड़की है ही। ए, कवन गुण बा तोहरे मेहरारू में? पियल्ला के। हाँ, भले या हमार जिंदगी बर्बाद होइ गई, पियल्ला मनसेधू मिल गया वन अधिकार। हाँ, बहुत सही बा, तू पागल सेनुर पोछ दे, बस मन मनसेधू मर गया, समझा, कुछ सेनुर पोछ दे। ये तो सेनुरई पोछा बिन परेशान रहत है। कुल टिकुली पिकुली कुछ ना लगाओ। जब हाँ, उनसे हमार कोनो रिश्ता ना के था बारे, हम चूड़ी फूड़ी कुछ ना पहिनब। देखत हऊ अम्मा? आज से माँ मनसेधू मर गया। जा। का जाए तोहर बेटा मर गया? एक अंधा एक कोढ़ी गजब जोड़ी मिलाए हन भगवान। जा, लाई जा, जा। तोहरे से 17 ठही हमरे। अच्छा, यही बात पे ओठवा के ललियो पोछ दे। पोछा? नाही। हाँ, नाही, पोछ दे। सो खराब होइ जाए ना। हाँ, नहीं पोछा। ओठवा के ललिए मन मनसेधू थोड़ी ना बसा, वो बसा रहन मंगलसूत्र में और सिंदूर में। हाँ, पोछा चोचिए के कबिन लाल करे हऊ? चोचिए तो हमार वैसे नैहरों में लाल करत है। कानवा में झबझबावा, गजरवा कुल निकाल। गजरवा निकाल देत ही, ले। सड़ियो निकाल, नंगी हो जो। ले। ले। यह पटाए होए कतौ ले ले तू नहीं चाटा, हम त चले, हमरे बस का ये नाई है। बोलवाई ले भाई बाप अपन जा। काहे भाई बाप बोलवाई ले? काहे ना बोलवाई? काहे बोलवाई ले? भाई बाप खर्चा करे हैं, बोलवाई बरे। तोहार यहाँ कवन करतब बा रहे ले? काहे ना करतब बा? जितना हो सके उतना करी थी हम। सहूर ना बे, हमहू लेके फूली रहे, अब ले बहुत साइड ले है तोहारा, अब देख ले है तोहारा। हाँ, हियाँ एक एक से पतोह बाटिन जो ना बेचारे, कौनो काम धाम ना करें, तब सास हाथे पे ले बाटिन, हाथे पे। हाँ, आग लागे जाए, मैं तोहरे सबके साथे रहन के नान खुदे, हम खुद जाते घर दुआर छोड़ छाड़ के। अच्छा, हमार बड़किन ठीक रही। आग लागे जाए तोहार बड़की, जा बड़की लगी हुई पिया चाटा। लेके तो रहबे हाँ, तो रहा ना, हमार का जाता है। बड़की के लेके नजर मरब का? बड़की के लेके तो रहबे करबे। तोहरे चक्कर में उहो के हम केतना सुनाई देत रहे हैं। इनकर थोबड़ा खाली देखे के लियाई हैं। मनई करिए गोर न देखे, चमड़ी देख के लियाई है ना, तो भोगबे करबे। पहले चाल सहूर देख ले, तब देखइ, करतब देखइ, ई न देखइ कि गोर हइन, चिकनी हइन, कौनो काम के हइन कि नाहीं हइन। इनका ले खूँटा पूजब हम।